अरे मोटका, अरे तू काहे खामोश बैठी हो? बस बोला करत रह्यो। अब आज कौनो बात है का? काहे रिसियान हो? का बात है? बोलो तनी, बताए दियो। का होइगा, काहे गुस्सान हो? अरे हमसे तुसे कौन गुस्सा है? मर्द मेहरारू में यहाँ कौन झगड़ा, कौन गुस्सा? बताओ का बात है, काहे चुप्पे बैठी हो भाई? अरे झिंकुआ बप्पा, हम तो ऐसे बैठी हिन, तुम्हें कुछ याद वाद तो है ना, ना घर मा तू व्यवस्था किहो, बताओ हाल, ना घर मा व्यवस्था किहो, ना कुछ तू लइके आयो बाजार उजार से मीठा उठा सामान। हमें जानत हो कि इमरती बहुत पसंद है, हम इमरती खूब खाइत है। अच्छा तो ई बात है, इमरती खवासी हो। हम जानी कि और कोनो बहुत बड़ी बात है कोनो, यही मारे खामोश बैठी हो, नाहीं बोलत हो आज। लेकिन तू इमरती खवासी हो, अच्छा अच्छा भाई, तब ठीक है, इमरती हम जाइत है बाजार से लिहा आइत है। तू सोचत ही इमरती न लाए पइबे? गरम खइहो कि ठंडे खइहो? खट्टा रहत है कि मीठ, हम नाहीं जान पाइत है। पहले इमरतिया बताओ कौन मेर लागत है, भाई हम खावा नाहीं है। इमरती के स्वाद नाहीं जानत हो? जिलेबी के भाई हुए। अरे बाप, इमरती के नाहीं जानत है मीठ की नमकीन ना। आ जिलेबी के भाई हुए इमरती। आज दिन का शुरुआत हम मीठा से करबै। जाए के इमरती लेके आओ, तब हम खाना वाना बनैबै, नाहीं तो हम ना बनैबै। जाओ जुरते लेके आओ। अच्छा तो जाइत है, मुला ई बताई दियो कि तोहार कतने मा होई जाई, कै ग्राम ले आई? 100 ग्राम खइहो कि पाव भर खइहो कि आधा किलो में तोहार पेट भरी ढीढ़ा, कि जौन है 1 किलो लावे के परी? बटबे हो अपने सखी गोइया कहिया, जत्ता कहा ओत्ता ले आई। और बाकी पैसा कौड़ी के तू चिंता ना करो, हम ले लेबे, ओत्ता धरे हन हम। मगर ई है कि बताओ तो कतना लेके आई? आई निहायते तू भगभियले हो। आई ले आओ, पूछत हो तू हमसे कि आधा किलो ले आई कि पाव भर। आई ले आओ जौन समझ में आवे तौन। आई ललका दखिनहा कहिया दे देबे, अपन खवाए देब, हम बड़ी हीन। आई उन्हों कहिया नया साल है, आई उन्हों सबका बुलाए लेबे, खवाए देब, मुँह मीठ कराए देबे। तो ठीक है, हम फिर 1 किलो लाइत है, अब 1 किलो में यहाँ होई जाई, आधा किलो में हमहू तुहू खाए लीन जाई। अब और बची तो जौन है बाँट दिहो, और थोड़े बचाए लिहो, संझा कहिया खाए लीन जाई, उनका सबका दो दो पीस दे दिहो, बस ज्यादा ना देम बाझो, काहे से कि बहुत महंगा आवत है इमरती, जिलेबी से वो महंगा रहत है। हम तुमसे मजाक करते हैं, जानित है हमहू कि का भाव बिकात है कौन चीज, समझो? तू यहाँ घर मा रहत हो, हम बाजारी में रहित है सारा दिन, हमें सब पता है हर चीज के भाव ताव। जाओ या तो लेके आई हो इमरतिया, और जल्दी लेके आओ तो हम खाना बनाई, और तू बातें से हमार पेट भरे देत हो। कब लेके आइहो, कब हम खाबे, ई बताओ। हम इतना खुश ही कि हमरे कत्ती इमरती आवे जात है, हम मीठ कैली भाई। जाई अब यहका कत्ती जौन है, इमरती लेके आई, ठुसाई यहके मुँह मा, तभी खाना पानी बनाई, गदही कहूँ के, मोटकी कहूँ के। अब बताओ, ये ठंडी के रे मौसम में यहाँ न कमाई है, न धमाई है उतना। और जौन है कहा थी इमरती खवइहो तब खाना बनइबे, सब औंधाए बैठी ही चुप्पे। जाई लेके आई, अपनो खाई और अपने सखी गोइया के यहाँ खवावे के तैयारी बनाए ही। जात हो चुप्पे लावे कि ना जात हो? का मने में यहाँ बड़बड़ात हो? आ तनी जोर जोर कहो तो हमहू सुन पाई। नीचे नीचे चले जाओ, यही में तहार भलाई है। कुछो नहीं मोटका, हम कहत रहन कि जौन है चली जाओ, सबका तब तक बुलाए लाओ। काहे से कि हम जब तक लेके अइबे, तब तक गरमे लेके अइबे। कुछ देर लावे में यहाँ ठंडाई, तक जब यहाँ पहुँच जाबे, तब तू जब जइहो उनका बुलावे, तब तक आउ ठंडाई, तो सराय जी, तब मजा ना आई खाए में यहाँ। तो चली जाओ, जौन है सबका तब तक बुलाए लाओ, जका जका खवावे पियावे खाए, तब तक हम जाई थे गरमे इमरती लेके आए थे तोरे कत्ती। हम यहाँ कहत रहन, आउ कुछ ना कहबे, तोरे सामने हम कुछ बोल सके थे भला? देखत हो भैया बहिनी, इनका झिनकुआ के बप्पा कहिया नाई जान परत है तनको कि कुछ ले आई, कुछ सुख साइत घरों में यहाँ के डारी। आ तनको अपने मन से कुछ देखातो नहीं हो, कही तो ऊपर से लड़तो है हम में। और कुछ आज नया साल है और पहली तारीख है, अपने मन से कुछ नहीं बिलगात है इनका। लाओ चली जाई, दखिनहा के हो ललका के हो बलाए लाई, नाई तो जब तक लेके आई है तब ठंडाई जाई, हियाँ पहुँची है धरबे, तब तक ठंडाई जाई, तब जाबे बलावे, तब नीक ना लागी, तनिको ना नीक लागी, ठंडाई जात है तब इमरती। अरे ललकी, ए ललकी, ललकी, ओ दखिनहा, दखिनहा। का हुआ जिज्जी, काहे नट्टी फारत हो, काहे मरी जात हो? बताओ, आज नया साल है तो तू इतना चिल्लात हो, मने हंसी खुशी से बलावत है। जिज्जी हमार कितना नट्टी फारे लागत ही। ये मोटकनों के कब्बो तमीज आई कि लाओ धीरे धीरे बलाई, इतना चिल्लाए लगे कि पूरे गांव वाले सुन ले। वाह रे जिज्जी। देखा तो भैया, भतरा काटिन के, ये बड़ी लोमड़िया ही। इनका तो बलावे आए ना मारे खुशी के रे हम। और ये सब इतनी बदतमीज ही कि जुड़ते हावी होई गई हमरे ऊपर कि जुड़ते नट्टी फारत हो। हम बताओ नट्टी फारी थे, इनका मारे खुशी के आए ना बलावे कि चलो इमरती खाई लो, मंगवाए ना हम। अरे जिज्जी का कहत हो भैया बहिनी से ना? आई इमरती कत्ती बलावे आयो रहन मैं, आई पहिले काहे नाई बतायो? हम तो पहिले से पेट धोए बैठी रहन। अरे जिज्जी, तू भैया बहिनी से का शिकायत करती हो? हमार तो पहिले से मन नहा कि इमरती इमरती खावा जाए, गरमे गरम। का करी तुहें सबका इमरती खवाई के, हमार पेट पहले भर दियो, अब ना खवाइबा इमरती हम। अरे जिज्जी, हमहू खवाए दो इमरतिया। अरे गलती होइगा हमसे, अरे माफ कइ दो, होई हमहू खवाए दो ना हमार जिज्जी, खवाए दो हम्मे इमरतिया। हे हमार जिज्जी, हमहू खवाए दो इमरतिया। अरे हमसे गलती होइगा, अरे कहूँ कहूँ दिमाग नाई सही रहत है। अरे खवाए दो जिज्जी, नाई हम खइबे जिज्जी, नाई हम इमरती खइबे जिज्जी। चलो अच्छा ठीक है, अतना लहटियान हो तो तुम्हें खवाए देबे इमरती, लेकिन ललका कहिया एक ठो गाना गावे के पड़ी। ठीक है जिज्जी, ओहमा कौन बात है, गाना गावे में हम गाए देबे एक ठो गाना। तो चलो हमरे घरे, झिनकुआ बप्पा आए गए हुई हैं, उन्हीं आने गए रहा इमरतिया गरमे गरम लावे। हाँ जिज्जी, चलो जल्दी, चलो जल्दी। तू तो कहत रही जिज्जी कि आए गए झिनकुआ बप्पा, अबही झिनकुआ बप्पा नाई देखात हैं। हाँ, अभी आए नाई जीजा, कहाँ रह गए? हाँ, लागत है कि तू ही दोनों जनी सब इमरतिया चट कइ गई हो। अरे लावत हुई है, ठंडा रहा ओकर लइके ना आई है, तहन ना गरम लइके आयो, तो निकारत हुई, बनावे में बाजा हुई, तब लइके आई है। तू सभे जान लो दोनों जनी, हम कतना मोहाइत है। आय हम चाहित तो थोड़े मंगाए के झिनकुआ बप्पा हम खाए लेत, लेकिन हम मारे मोह के रे कहन कि जाओ, ज्यादा 1 किलो ले आयो, और हम सबका बलाए लेबे, ललका दखिनहा कहिया, तब खावा जाई साथे बैठ के। हाँ जिज्जी, ई सब तो हम सभे जानते हैं, ललका बहुत मोहात ही जिज्जी। हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। अरे ललका दखिनहा, अरे वाह भाई वाह, बड़े मौके पे आई हो। अरे कोई बलावे गा रहा तुहका कि अपने मनई से आई हो? तनी हमें बताओ तो। बढ़िया मौके पहुँच गई हो दोनों जनी, मौका देख के। ऐसा है जीजा, हम वैसे ना आयन है, हमें जिज्जी बलावे गई रहा तब हम आयन है, हम ज्यादा लटोरा ना आई इमरती देख के। हमें का पता कि तू कहाँ गयो रहा। लाओ यहाँ इमरतिया, लाओ, खवाओ को तो लाओ इधर, और ना खवाओ को तो बताओ। अरे, अरे, नाही दखिनहा, तू तो तनके में यहाँ बिल्कुल, बिल्कुल जौन है परेशान होइ जाती हो, अतना परेशान ना होवा करो। हम तो हँसी मजाक में ऐसे कही दीन ना तुहसे। अरे यार, लियो, लियो भाई, कई कई ठो खइहो, कुल खाई लिहो कि एक एक ठो दुई दुई ठो खइहो? मोटकियो करती रहा दिहो भाई, हमरे करती रहा दिहो। थोड़ा टाइम लाग गा हमें ऐसे कि वो बनावे में बाझा रहा, और जौन बनाए धरे रहा वो होइगा रहा ठंडा, तो हमें रुके के पड़ा, कहे कि तब रुको तब बनाई, तो बनावे लाग, तो हम बैठेन थोड़ी देर। लेव भैया, लेव, सबका नवा साल मुबारक हो। यही खुशी में यहाँ इमरती का श्री गणेश करो, सभे खाओ पियो, और मुँह मीठा करियो, मजा लेव। अब ओके बाद में यहाँ कहो तो पानी ले आई, पियाई दी यही ठंडी में, यहाँ ठंडा जाओ सभे गर्म ही हो। ये जीजा तो मजाक करे लागे, हमें खाए ले दो इच्छा भर। अरे अब्बे बाद में मजाक कर लेंगे जीजा। अरे वाह, गरम इमरती के स्वाद ही कुछ और होत है। खाए लो, खाए लो दोनों जनी। आय हमरे दोनों जन के भरे के रहाई दियो। आय हम बलाय पछताई थे तुका दो जन का। देखो मोटको, यही से कहन ना कि तुसे पहले बताया ना कि इनका दोनों को यहाँ बुलायो ना, नहीं तो तोहरे और हमरे में ना बझी, ये दोनों पूरा साफ कर जे हैं। ठीक है, बुलायो है तो भर पाए और का। अरे झिनकुआ के बप्पा, हैप्पी न्यू ईयर। अरे झिनकुआ के अम्मा, same to you, same to you. और ललका और दखिनहो कहिया जौन है नए साल की हार्दिक शुभकामनाएं। तो भैया बहिनी, आप सभी कहिया नए साल के हार्दिक शुभकामनाएं। और इमरती खाए के होई तो कमेंट बॉक्स में जरूर लिखा जाई। और ये वीडियो बस अतने रहा, वीडियो खत्म किया जात है। और वीडियो अगर अच्छा लाग होई तो वीडियो के यहाँ लाइक किहो और चैनल के यहाँ सब्सक्राइब किहो। थोड़ा सपोर्ट के आप लोगन के जरूरत है, ताकि हम लोग ऐसे ही इमरती सदा दिन ऐसे खावा करी। सपोर्ट कर देहो तो खावा करबे भैया, और मुँह मीठ रही हमरो और आपो के। तो सब भैया बहिनी के यहाँ नमस्कार।